दुलहिन। अबहीं ले हर केहू कहत रहिन, लेकिन केहू के बाती पे हम विश्वास नाहीं करत रहेन है कि केहू के बाती पे विश्वास करत रहेन है, लेकिन अपने हे आँखी से हम देख के आएन है। हाँ, अपने हे आँखी से देख के आएन है, कोही के बाती पे विश्वास ना किहउ। ऊ का अम्मा? आय? का ऐसन तू देख के आयु है? चाहे चचियरा भाई होए, चाहे ममियाउत भाई होए, चाहे मौसियाउत भाई होए, कोही के बल पे आपन बिटिया ना छोड़ेउ, आपन बिटिया अपने निगाहे के तर मा राखेउ। हाँ, नाहीं तो जब उनके खियले खाए के उमिर आई, तब दूसरे कुछ में घाल पकाए लिहैं। ई तू गोल मोल घुमाए के का कहत है अम्मा? हम नाई तुहार बतिया समझ पाइत हन। अरे हरजइनिया, तू ऐसा बउरही बनी रहबू। हाँ, कउनो बात तो जब घुमाए फिराए के कहा बिटिया ठौरवा बैठा है, हाँ, तो तोहरे समझ में नाई आवत है। आज गयन रहा गउँवा के उत्तर टोलवा में, उत्तर टोलवा में गयन रहा दादा, तो पकड़ के एकदम किचाइन मचा है, किचाइन। जेका कहा सिदरी मछरी गंधाती है, तो वही लेखा गंधाती है। का जानी काव कहती हैं कि हमरी समझवे में नाई आवती है। हाँ, अरे वह साफ साफ बताए दिए तो कुछ समझ में आई जाए, वैसे काव समझ में आई? चली त दक्षिण टोलवा हमहूँ आज घूम टहर के कुछ पता लगाए आई त काव ऐसन बाती है, हैं? जवन ये हमका साफ नाई बतावती हैं इन्हें। कुछ झगड़वे बवाल करे के रे प्लान बनाइल हैं। हाँ, झगड़वे बवाल करे के प्लान बनाइल है, तब ही इतना है मीठ है हमसे बतवात हिन, नहीं तो इतना है मीठ है हमसे कब्बहु नहीं ये बात किहिन है कि कब्बहु बात किहिन हुए। हे माई, पनिया नहीं देबे रे। जाए के बाल्टिया महकी निकाल के पी ले, नहीं तो मुँह में डंडा खोस दिया भाई। हाँ, बहुत मन बढ़ बनी हियो। ई नाई कहती कि लइके अपने हाथे गोड़े से पानी पी लियाई। माई हई लैया, माई हऊ लैया, जैसा लागत है कि लौड़िन चरिया होई। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। सासु जवई है देवता मनई है अपन मंगी है ने। सासु जवई है देवता मनई है अपन मंगी है ने। गे सासु भड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। सासु भड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। जेठनी जवई है पिपरी पिसई है अपन मंगई ने। जेठनी जवई है पिपरी पिसई है अपन मंगई ने। गे जेठनी भड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। जेठनी भड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। ननदी जवाई कजरा लगाई अपन मांगी नेग। ननदी जवाई कजरा लगाई अपन मांगी नेग। ननदी भड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। ननदी भड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोई है ना। चली तहन आज उत्तर टोला में, हाँ, उत्तर टोला में चल के हम पूरा तहकियात कई के तब हुआं से आइब लौट के, नहीं तो वसे पहिलवा आइब नहीं। हाँ, कोयर पात, हाँ, गई हैं आज 4 महीना से नैहरे का बैठी हैं, इतना कुल जौआ राखे हैं, केकरे बल पर राख लिहे हैं, हाँ, कि तो घर का देखी, कि तो बहिरे के देखी, एक तो गोबर पानी, हाँ, हमरे बस का नाई है। आजुए हम फोन लगाई थन, अगर नाही आइन, तो पूरा जौआ खोल के हम हाँक देबै, हाँ, बचे ना देबै एको घारी मा। बाप रे दादा, पहाड़ लेखा दिन हुआती है, लेकिन बैठे के बदा नाई होती है कि तनी भर बैठे के बदा होइ जाए। हाँ, फिर हम ऐसे हुआ, हुआ, हुआ लगाए रहि जात हिन। हाँ, जैसा लागत है कि नटिया नाई फाटती है कि नट्टी फाटि जाए, इतना जोर चिल्लात हिन। कहे नहा कि नाई है, दक्षिण टोला मा चल के हमहू कुछ मजा उठाए लेबै। हाँ, 9 साल के बिटिया, जब ओका खेले खाए के उमिर भवा, त उ माई बन के बैठ गई। त वह हमहू देखे खातिर जात रहेन है, लेकिन का करी, घर मा महकी त हमार गोड़ निकरी नाई मिलती है कि निकरी मिले। ओ बड़की जीजी। बड़की जीजी हो। का होय बहिनी, का होय? जानती हऊ कि अकेले पड़ गएन है घर मा 4 महीना से। सास हमार गई है नैहरे का बैठी है। हाँ, अकेले वही मा हमार जियब दुसवार भवा है। का होय बताओ? आएन है कि नाहीं है दक्षिण टोलवा चलबो? आओ चली तनी घूमि आवा जाए। हाँ बहिनी, जाए के त रहबै किहा, जाए के रहा दादा, वह जौन दखिनाहा नाई रहीन, दखिनाहा, वनही के बिटियावा के दादा, अबहिन 9 साल के भई है, 9 साल के। एतनही वम्हे उमिरिया में हो माई बन गई, माई बन गई ही दादा, त बहुत अलोपित भवा है, दुनियवा डगमगात है, यह लागत है कि कब धस जाई, अब धस जाई, अइसने हम्मे जान परत है बहिनी ललिका, लेकिन का किहा जाई, बड़ा अंधियर होत है। लेकिन बड़की जीजी, आखिर किए अइसन एतना पापी रहे, आँय? एतना पापी के रहे बड़की जीजी? अरे बहिनी ललका, वनही के चचियरा भाई रहा, उ जवन है नहीं बिटियावा, उही के चचियरा भाई रहे। हाँ, वहै के रहुए दादा। एकदम से वही झुराए के कोइया होइ गई है, कोइया होइ गई है, गएन हा कल्हिया, एकदम झुराए के कोइया भई है। वह लिहे लड़िका वह सम्हारती है, ना खाए घत खाए जानती है, ना बोलै घत बोलै जानती है। हमका तो अइसन लागती है कि ओकर परनवा निकल जाई। हा, हा, केतना अंधियर होती है बिचारी के साथे में, हैं? कितना अंधियर होती है, भगवान बड़ा अलोपित करती हैं। हाँ, लेकिन अबहीं देखो खेले खाए के उमिर रहा, त कैसन उ माई बन गई। वह त हमरी समझिया मा नाई आवती है बहिनी ललिका, वह नाई समझिया मा आवती है। बहिनी ललिका, तोहरे एक ठो भगवान आगे बिटिया दिहा हैं। देखेउ हर केहू के लड़कन से बचाए के राखेउ, बचाए के राखेउ दादा, उनका अपने लगहवे सुतायव। हाँ, कहूँ अइरे गइरे जगह ना सुतायव, नहीं तो दादा देखव, बहुत दुनिया मा बियड़ चलती है जमाना, बहुत दुनिया मा बियड़ चलती है जमाना। कउनो बात होइ जाई त कपारे पर हाथ धइ के रोइबव। हाँ। उ तो हइये है बड़की जीजी, उ तो हइये है, सुनेन है, बूढ़ा हमरे त कहत रहीन, कहिन है, लेकिन घुमाए के कहत हैं, गोल मटोल, त हमरे समझवे में नाई आवा, त हम कहेन कि नाहीं लाओ लुगरिया ओका निकाल के और दूसर छोर पहिर लियाई, ओकरे बाद में नाहीं है तनी हमहू पता लगाई त देखी कवन अइसन बात है जवन हमका साफ नाहीं बतावत है। त वह निकरेन है घरा मा की। त नाहीं चलो तनी देखि आवा जाए त कैसन है ओकर लड़िकवा, कैसन नाई है। अरे बहिनी, गयन रहा महतरिया हवे बिटियावा के, जवन माई बनी नाई ही 7 साल के बिटियावा, ओकर महतरिया अइसन रोवत है, अइसन रोवत है भोकरवा छोड़ि के कि का बताई हम तुहसे। कहती है खेले खाए के उमिरिया में हमार बच्चा माई बन गईन। यही कुल सोच सोच के रोवत है, एकदम पगलाई गई है। हमें लागत है कि मर जाई, बची नाई कि बची जाए, खाली यही खटकान मा। अरे त एतना बड़कन खटका भवा तब नाई, आय? एतना ज्यादा में पापी बन गईन रहा, कम से कम कुछ तो तरस खाए लिहे होतै। काहे खातिर एतना बड़का जुलुम करे लागिन, आय? ए माई, माई रे, तहिया आइकर पंचायत करत है। तोर त पंचायत भिनहवे से खतम नाई होती है। हाँ, कि भिनहवे से खतम होइ जाए। हे बच्चा, तू चलो घर का, तरकारी ले चलो, वहीं डेउढ़ी मा धइ दिहो। आ हम अब्बे आइत हन, वहीं मुहारा पर बैठी रहो, कहूँ जायो ना। देखो, अपने चाचा के घरे ना जायो खेले खातिर, समझी? वहीं अपने मुहारा पर चारपाई धरा है, और वहाँ बैठी रहो। हाँ। हाँ, हाँ, ठीक है रे माई, लेकिन जल्दी आए पाए। जानत है कि पंचायत करे में बहुत माहिर है से। पंचायतिया करे में जब पाई जाती है, तो ना देखबे दिन, ना देखबे रात। खाली पंचायत में तो लाग रहती है मने। हाँ। हे जीजी, चलो नहीं तो अब्बा जा कहूँ एकर बपवा आ जाई तो और चिल्लाए लागी भुजाइटवा। हाँ, कि रतिहा दिना पंचायत करत ही, देखहु के नहीं बदा होई कि देखे के बदा होई जाए। ए बच्चा, हले दुई कवर खाए ले, यह तहड़ी बनाए न है, मटर टर डार के रे। नहीं है, हले खाए ले पुतवा, हले। नहीं रे माई, हमार कुछ नहीं खाए के मन कहत है, कुछ नहीं खाए के मन कहत है माई, ले जाए के रख दियो घर में। ए बच्चा, नहीं खाबो, तब आखिर यह लड़कवा का कैसे दूध पानी दिया बाऊ? हैं? बताओ हमें। हे माई, हमार तो एतना जिंदगी जियबा पार होइगा, जैसे लागत है कि हम अब ये फसरी लगाई ली अपने गटवा में, और कुछ ना करी माई। हे बच्चा, तब का करबो, का करबो? केउ जानत रहा, केउ जानत रहा कि जब तोहार खेले खाए के उमिरिया आई तब तुहें माई बनाई दिया है, हैं? तू माई बन जाबो, बतावा हमें। वह तो हमरी समझिया मा नाई आवत है रे माई, कि वह हमरी समझ मा आई जाए। अहि रे हमारी रमवा, कैसन रही बिटियावा लोअन पोअन, मोटी तगड़ी, कैसन झुराई गई दादा, हैं? कैसन झुराई गई। या बहिनी, का करी, का करी, हमरे बच्चा के उमिरिया मा यहै लिखा रहा कि जैसे 9 साल के रहिहैं तैसे माई बनि जइहैं, हैं? तो बताओ आखिर हमें हमार कवन गलती है, कवन कसूर है, जवन हम कोही के दोष दइ देई, हैं? इतना नाई खौफवा रहा कि हाँ, कहाँ जाती है, कहाँ नाई जाती है, का करे खातिर बार बार हमरी बिटियावा के लगा पहुँचत है आधी रतिया पछिलहरवा, इतना नाई सोचियो रहा। अब वह आज बिटिया के जिंदगी बर्बाद होइ गए, पता नाई जियत ही कि मरत ही, कउनो पता नाई है दादा। हे अम्मा, जवन उनके किस्मतिया मा होई तवन ओका पइबे करिहैं, और नाई होई किस्मतिया मा त कहाँ से पाई जइहैं? आँय, बताओ। अरे 9 साल के रही, 9 साल के उमिर मा माई बनि गईन, केतना भला मुनासिब के बात है, आँय? हाँ बहिनी, कल्हिया हम चौराहवा पर गएन ह, पेपरवा मा ताहत छपि गवा है, पेपरवा मा छपि गवा है गाना, किसिम किसिम के बन के आवत है, किसिम किसिम के गाना बन के आवत है कि 9 साल के बिटिया माई बन गई है। हाँ, अरे बहिनी, त कुछ बरही छठी करबा, गाना बजाना होई कि नाई होई? आँय? का ये ललका जीजी आई है जरे पनुआ न रगड़े, वहाँ हमार बिटिया जिंदगी और मौत के बीच मा लड़ती है, और तू आई है जरे पनुआ न रगड़े, चली जा हियाँ से, नहीं तो ठीक ना होई। हाँ। ए माई, माई रे, बोतलिया में भर के दूधवा दे दे, पियाई दिए के तो, देख कैसे मुड़िया हिलावत है। हाँ, देख लगत है कि नटैया सुखाई गवा है। जाइत हन बच्चा, जाइत है, अबहीं लइके आइत हन। हाँ, तब ले तनी बहकाई के राखव, रवायव ना। चुप्पे मार के बैठा रही संझे में करियावा में, नहीं तो बा उठाई के यही जमीनिया पर फेंक दिया भाई। हाँ, समझो, इतना जल्दी में हमारे लड़का बच्चा के कौनो जरूरत नहीं पड़ा रहा, कि कौनो जरूरत पड़ा रहा है। हाँ, 9 साल के अभी भैया है, 9 साल, नौवाँ साल चलती है, इतनी दिन में हम माई बन गए हैं, कितना अफसोस के बात है, आय? ले बच्चा, ले लइके आयन है, पिया दे दूधवा, ओकर बाद में सुताई दियाओ, सुते 2-4-10 मिनट। हाँ, लिहा कनिया मा ना बैठी रहो, नहीं तो जतने कनिया मा लिहा बैठबाओ, वतने ले सोचबाओ, और वतने है रोइबाओ, समझियो? हाँ बहिनी, तुहार माई सही कहत हिन, सही कहत हिन, दूधवा पियाई के और सुताई दियो, ओहे अपन गोड़ हाथ फियकाए, खियलाए। हाँ, केतना भारी अफसोस के बात है, हैं? केतना भारी अफसोस के बात है कि 9 साल के बिटिया माई बन गई, हैं? देखे बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन अपने अपने बिटिया का बचाए के राखेव। हाथ जोड़ी तहन, गोड़ धरी थन, देखे मन बढ़ ना किहव, नहीं तो यह करम होई कि जब खेले खाए के उमिर आई, तब वनहु माई बन के तैयार होइ जइहैं, खेलिहैं खइहैं नाई, माई पहिले में बन जइहैं।